कहिया ले अइबा रजऊ, कहिया ले अइबा रजऊ, बोला विदेशवा से। अखिया रोज रोज देखेला सपनवा हो, अखिया रोज रोज देखेला सपनवा हो। कहिया ले अइबा रजऊ, बोला विदेशवा से। अखिया रोज रोज देखेला सपनवा हो, अखिया रोज रोज देखेला सपनवा। हे मोटका गदहियो, भैंसी अस के हियाँ बैठी हऊ, अब हम्मे स्कूले जाए के देर होत बा, नाश्तवा बनाऊ। हाँ बहिनी, तहार नाश्तवा बनाई हई, जा देखा तहार टिफिन तोहरे बैगे में धई देहे हई। धई देहे हई, धई देहे हई करे हई। खाली मोटकी खाए खाए ही बैठ बैठ गदही होत बा मोटाए मोटाए। एका एक काम नाय जनात के कई दे। धई देहे होई एक रोटी चीख के। कई रोटी रखे हऊ मोटका? हे बहिनी, चार पराठा रखे हई बनाए के, रोटी नाय बनाए रहे, पराठा बनाए रहे, चार पराठा धरे हई। चला ठीक बाटे, भले बा धई देहे हऊ। जब से बियाह कइके आ है, यह घरे में केहू नाय मानत, केहू नाय। एक जने हमरे बलमुआ हन, उन तो रोज मोटकी मोटकी गदहिया गदहिया करत हन। और ये हइन, एनहू गदहिया मोटकी करत हन। उन्हीं बूढ़ा हमरे मानत हन और केहू ना। हे भगवान, हम सुनी थे तू बहुत दयालु हया, सबके बात सुनत है भगवान, सबके बात, हमरो बात सुन ल्या भगवान, हमरे बलमुआ हम्मे माने लागे। ए दुलहिन, काव करत हो? अबहिन चौरा ढेर बा बनावे क्या? नाही सासू अम्मा, बनाए भा हई। काव करे के बा बतावा? का बनाए हो आज? हे अम्मा, पराठा सब्जी बनाए है और काव। हाँ, ठीक के हो दुलहिन, पराठा सब्जी बनाए हो। और कहत रहे है कि बहिनी न कि जौन तोहरे एक जने हैं, उनका पकौड़ी बहुत पसंद बा। आ जा तू बहिनी के तो पकौड़ी बनाए दे तू, और नाही तो दुई मेर के सब्जी बनाए दा, थोड़ी के खीर बनाए दा, हैं, थोड़ी खीर बनाए दू और दुई मेर के सब्जी और पूड़ी छाने दा। और ना इतना पूड़ी छाना भाई, रोटिये बनाए दा, लेकिन जा खीरिया थोड़ी बनाए देबू ना, तो कि तो खीर और कि तो पकौड़ी, दुइये चीज उनका बहुत पसंद बा। हमार तो मन कहत बा जा सब्जिया बनाए दा और रोटिया और खीर बनाए दा। ठीक बा सासू अम्मा, अगर उनका खीर पसंद बाटे, हम खीरिये बनाए देब। ए सासू अम्मा, चला तू खनवा खाए ला, तब बनाई। हम खाए भए दुलहिन, खाए भए। तू चाउर बनवत रहू है के, हम तहारे आशा थोड़ी लखत रहे कि आवा द्या। हम खाना वाना खाए ले है और जा तुहू खाए ला, खाए ला तब आराम से बनवा। बहिन इतना जल्दी नहीं आई गई हैं। भूख त नाय लाग बा सासू अम्मा, काव खाई? जानत हऊ, जब तक वे ना खुश रहत हैं, तब तक खाए पिए के मन नाय कहत। जानत है दुलहिनिया, तहार कवन गलती बा? गलती तो ओके दहिजरा के पूते के बा, नदिया गाड़ा के, जवन सुनत नाय बा। कहिए मोटकी हैं, मोटकी हैं, इतना हीरा हमार पतोह बा, जवने कहि दे, कुल काम करत रहत है। सुबेरे 4 बजे सोई के उठत है, हम खटिए पर रहित है, उठे खाना पीना, चाय पानी कुल ले ले आए, खटिया पर धई जात है। उनका निबहुर गाड़ू का, का जनी कवन मेहरारू चाही। अच्छा जात है दुलहिन, हैं? हमार बूढ़ा इतना कदर करा थी हमार, जब देखा हमरे चक्कर में रहा थी। ए माई, माई। का भैया, ए केका लियाए का हया? ई तोहरे भाभी हईन। माई से कहि दे आवे, लिया के चलें घर में। अब की निक्के भौजी लियाए के लाए हया भैया पातर पातर। ऊ तो जौन मोटकी भैंसिया बाटे, ओका देखे गुस्सा लागत है। वो तो हमहू कहित है, हमरा तो गुस्सा लागत भैंसिया के देखे। का रे निमहुर काटा, ई केका लइके आए है? हे माई, ई तहार पतोह हईन पतोह, उनका मोटका भैंसियो के साथे हम ना रह पाइब, जानती हऊ। निमहुर काटू, हीरा एस पतोह, ओका मोटका भैंसिया बनाए हैं। बस इहे इतना कान खोल के सुन लिहा, इनका हमरे घर में रहे के नाय बा, जाने, जहाँ बनवाए होया, वहीं लइके जाया रहा। ई कहा सासू अम्मा, देखत हई, ई केका लइके आए हैं? बियाह कइके लाए हैं दूसर दुलहिन बियाह। कहि देहे हई कि जाया जहाँ बनवाए होया वहीं लइके रहा, हमरे घरे में नाय लइके रहे के बा। ई का किहा जी, ई का किहा, काहे तू सौतिन लइके आया है? ए मोटका, हमसे बहसबाजी ना किहू, बस हमरे घरे से निकर जाऊ, इहम भलमनसी ब्या। हे जी, तहार मेहरारू है, हमें ना निकारा जी। बस हटके चली जाऊ हमरे लगस, नाहीं त एक लात देब न, जाइके ओहरियन गिरबू। हाँ भइया, अब बढ़िया लागे। अब इनका मोटका भैंसियऊ का केतना दाईं कहित है कि हमरे घरे में ना रहा। ए गुठली, बस भलमनसी यही बा कि आज के बाद हमरे पतोही का मोटका भैंसियऊ बनऊ ना। तू कैसे हऊ, पहिले अपने आप का देखा। तोहार महतारी होई के हम कैसे हई पातर के, हमरे से दुई गुना हऊ तू। आए हैं हमरे पतोही के मोटका भैंसियऊ बनवाए। बहुत पतोह पतोह करे हऊ, हम नाय कहत हई, भइया कहत हैं। ए दुलहिन, चल, चल घर में चल, जाए दे उनके दोनों परानी के जहाँ जाए। ए जी, ऐसे खड़ी रहब, खड़े खड़े हमार गोड़ पिराए लाग, यही ताई लइके आया है? नाही, चला, हम तोका लइके चलब कि यहीं खड़ी करे आए रहबे? हाँ जी, चला जल्दी। कवने कमी राजा हमरे में बाटे, कवने कमी राजा हमरे में बाटे। हिरन जैसे चाल राजा, कवन कमी बाटे। हिरन जैसे चाल राजा, कवन कमी बाटे। बस पाऊ, पाऊ मोटका, आए हैं चाल हिरनी के बनवाए, हिरनी के चाल बा इनके। चला दुलहिन, चला उठा, तू का एकरे लगे जात हो, हम कहि दे एकरे लगे न जा। ई नदिया गाड़ा ऐसे बाटे। चला रानी घरे में, जब से आए हई खाली सबके बात सुनात हई, यहाँ खड़े खड़े थक जात हई। बढ़िया किहा जी, बढ़िया किहा, अबहीं तो सिर्फ ट्रायल है, पिक्चर तो बाकी बा। का चली सासू अम्मा, हम कहूँ न जाबे अब। तू दुलहिन हमार कहा माना, खुश रहा। ये भगवती काटू देखा कैसे सुधरात हैं, इनका आँख खुले, जल्दिए खुले, देर नाय बा। आवा, चली आवा। ठीक बा सासू अम्मा, कहत हऊ तो आवत हई। ये तो कहत रहे कि हमरे दो दो तल्लक बिल्डिंग तैयार बा, हमरे खेत बारी 20 बीघा बा, हमरे गाड़ी घोड़ा बा, और देखत हई त हियाँ सिर्फ मड़ई मड़हा देखात बा। कल्हियो देखे है, एक ठो से बरामदा एसके बा, जौन एक दुआरे कोर बना बा, यही देखत है मड़ई मड़हा बा। लागत है हमसे झूठ बोले हैं, हमें तो आज बताई थे अब्बे। ए रानी, तू हियाँ कहाँ घूमत हो? आई गया नी महुरगाड़ू, आई गया। हम्मे रानी कहाँ जिन बस, यही भलमनसी बा। का भा रानी, काहे इतना गुस्सानी हो? अरे तोका लियाए के आज चलवैया रहे है के चौराहे, हम कहे चला बजारे से जौन तोका लियाई खोए लई लुहू। अरे तू तो पहलवे से गुस्साइ गई हो। गुस्साब ना नदिया गाड़ू, गुस्साब ना। गनी महुर काटू के देख लेन, कहे हम आरती उतारब। का भा इतनी गुस्सानी हो, आखिर बतिया तो बतैबू, के काव कहिस है? के हम्मे काव कहे? तोहरे घरे में के कहे का औकात बा हम्मे कहे? और जौन हमसे झूठवा बोले है, कहत रहा कि हमरे बिल्डिंग तैयार बा, हमरे खेत बारी बा, और देखत है ये मड़ई मड़हा धरा बाटे। हाँ, तोसे झूठ बोले रहे रानी, लेकिन हमार मजबूरी रहा, नाहीं तू हमसे बियाह न करतू। लेकिन जब से तू आऊ, देखा हमार पेमेंट कैसे बढ़ा। अब हमार पैसा दुई गुना होइ गया। 2 साल में देखो तो कताई हम महल तैयार कइ देब, महल। नाही तो हमें ताई महल रहे तो बनवावे क्या? अरे रानी, तंची खुश रहा, तोका ताई हम देखू काव काव करब। जब पहिले धोखा मिल जात ना, तब आदमी विश्वास नाहीं करत, जाने। अब हमें पहिले न धोखा मिल गया, हम तोहरे साथे 1 मिनट ना रहब, 1 मिनट। अब हम ही लागे जात हई। लइके आए रहे हमें महला में राखे ताई नदिया गाड़ो, जहाँ हमार बियाह भरा वहीं हम खुश रहे तोसे ज्यादा। हे रानी, हम्मे छोड़ के ना जा रानी, हम्मे छोड़ के जाबू, सब घरे भी ताना मारिहें। हे रानी, तू हम्मे छोड़ के ना जा, तोका हम बिहान लिया के चलब, शहर में रहब, अब घर छोड़ देबै। अरे हम काव जानी कि शहर में तू रहबे कि गाँव में रहबे, तोहर केतनी कमाई बा, तोहर देख लेहे हम। अब बढ़िया भइन के भगवती काटू के साथे कहैया माई लइके जाए, निमहुर काटू मेहरारू लइके आए रहे हैं। बहुत बढ़िया झांसा दीस, बहुत बढ़िया। इनका निमहुर काटू के लागत है सब हमार मोटकिन पतोहिया या, जहाँ लाइके राख लेइहैं वहीं रह जाए। आज तक हमार पतोह कहियो धने के बातै नाय किहिस कि काव बा, काव नाय बा। हे रानी, हम्मे छोड़ के ना जा रानी, हम तोहरे बिना ना रह पाइब। रहा, और चाहे जहर खाए लिहा, मर जाया, जाने, हम तोहर रानी वानी नाय है, हम्मे रानी ना कहा। जब हम आपन भतार छोड़ सकी थे, जेकरे साथे बियाह किहे रहे, तो तू काव हया? उनका छोड़ दे, जवन कहत रहे मुँह के मांगा देत रहे हैं। हम नाय जानत रहे तू इतना बड़ी धोखेबाज हऊ, नाय तो का करे तोसे बियाह करित। तोसे बियाह किहे के बाद हम घरे में केहू से नाय कुछ कहे लायक है, न अपने मेहरारू के सामने बतियाए लायक है, न महतारी के। चाहे महतारी मेहरारू से बतिया और चाहे ना बतिया, हम्मे ना सुनावा। चाहे जहर खाइ ला, टांग उठाइ के चला जा, हम्मे ना तोहरे साथे रहे रहवावे के बा। हम नाय जानत रहे, नाय जानत रहे इतना बड़ी धोखेबाज हई। का भा रे बनवरिया, केस मूड़े हाथ धइ के बैठा है? का बताई, का बताई अपने माई से, कुछ बतावे लायक नाय है। बतइबे? का भा, छोड़ के चली गई तोर मेहरिया का? छोड़ के गई तोहार माई, आए रही है के गज्झा ले। ई कैसे हमार महतरिया कुल सुन लिहिस? लागत हमरे पिछवे खड़ी रही है का? हाँ माई, छोड़ के चली गई। हम तोरे सबके साथे बहुत बड़ी गद्दारी किहे माई, बहुत बड़ी। दूसर मेहरारू लइके आए, तुहूँ का ठेस पहुँचाए, अपने मोटकी दुल्हनिया के ठेस पहुँचाए, आ केहू के सामने नजर मिलावे लायक नाय हई। इनका का भा सासू अम्मा, केस बैठा है मुड़वा फतवा धइ के? बैठा रहे दो, जाओ ही ना इनके लगे, इनका निमहुर काटो का, बैठा रहे द्या। का भा सासू अम्मा, का भा इनका? का होए इनका दहिजरू पूते का, का भा बा? जौन अपने माई के लेके आए रहन, छोड़ के चली गईन, और धने पे आए रहिन है, और उनसे कहे रहन, "हमरे चार ठो बंगलवे लहरत बा।" आइन, झोपड़पट्टी देखिन, भागी गईन। हे जी, हे जी, मुड़े हाथ धइ के ना बैठा जाने, अबहिन हम हई तोहरे ताई। नाही मोटकी, तैसे नजर मिलावे लायक नाय हई। जब से आए है तोर कौनो इज्जत नाय किहे, कौनो इज्जत। तैका लाते से मारे है। जाओ चली जाओ, हम्मे ही बैठा रहे दा अकेले। हे जी, ऐसा ना बोला, मारे रहे तो कुछ नाय भा, जाई दा, लेकिन चला नहाए धोए के खाना खा। चला, ओका हम ना याद करते, तू हमें मारे रहा कि काव कहत रहा। तू पहले हमें माफ कइ द्या, हमें माफ कइ द्या, तबे हम चलब। ए जी, हम तोका माफ किहे हई, माफी मांगे के होय त सासू अम्मा से मांगा जाना, हमसे कौनो माफी न मांगा, हम तो तहार मेहरारू हई। ए अम्मा, हमें माफ कइ द्या, माफ कइ द्या अम्मा, हमारे आँख खुल गए, हमारे आँख खुल गए अम्मा, हमें बहुत बड़ा सबक सिखाई दिहिस। माफ किहे हई, हमार पतोह तुमका माफ कइ दे, हमहू माफ करे। देखे इहे हमरे पतोही के दिल, ई कितना ठेस पहुँचावत है, लेकिन तोहरे बारे में कबहूँ गलत नाहीं सोचत। हाँ, जान लेहे अम्मा, जान लेहे कि हमार मेहरारू हमरे बारे में गलत नाहीं सोचत। हाँ जी, अब चला, अब ना बैठा, बहुत देर होत बिया।